सिलाई क मशीनिया हम लियउबे पिया, नैहरे से जइबे पिया ना। एक सिलाई क मशीनिया हम लियउबे पिया, नैहरे से जइबे पिया ना। हो सीबै सूट सलवार कुर्ता बड़ा मजेदार। हो सीबै सूट सलवार कुर्ता बड़ा मजेदार। एक रेशमी, हो एक रेशमी रुमलिया हम बनउबे पिया, नैहरे जे जइबे पिया ना। एक रेशमी रुमलिया हम बनउबे पिया, नैहरे जे जइबे पिया ना। हो एक सिलाई क मशीनिया हम लियइबे पिया, नैहरे जे जइबे पिया ना। एक सिलाई क मशीनिया हम लियइबे पिया, नैहरे जे जइबे पिया ना। चला बहिनी, एक ठे ब्लाउज फिट करे के रहा, जना ब्लाउज फिट कइ दिहा। अब चली, दुइ ठे गोरू चउआ हो, भूखा पियासा खूँटा परा हन। चली पानी वानी देखाई दी, चारा वारा उन्हन के डाल दे, खाइ ले। का रे पतोहिया, ऐसे मुड़ खोल के बैठी है, तोसे पल्लू नाहीं लिहा किया जात? मुड़ उघारे बैठी हो, परधाइन भई हो, हैं? गाँव गली मोहल्ला के कुल मनई आवत जात हन दुआरे मोहारे के। अरे सासू अम्मा, हम सोचा कि अब केहू आवत जात नहीं भाई, यही दुआरे में बैठ के तनी सी ले, ब्लाउज फिट करे के रहा, वही तनी फिट करे लगे। जब घूघट कइले थे तो सियत नहीं बनत। कहा थे पतोहिया, चुप्पे खोभार बंद कइले है। मैं तोके नगद के बतउबे, जौन झोटाना खोल के मोहारी बैठी हो। यही रोडे पर के कुल मनई आवत जात हन। अदब लिहाज कौनो हइये नाहीं बा है, शरम लिहाज कुल बेच खाए हैं नानी। जल्दी घूघट के नहीं आवा, लग दियो बे अच्छे से। ठीक है सासू अम्मा, हम ढाँक लेइत है। ऐसे ओढ़े ढाँके रहा तो नीक न लागे तोहार थुथुन। जब देखा तब उघारे कइ के बैठी रहत हिन। मरजाल बिना जब कहे घूघट कइ ले, देखावत रहत हिन ऐसे थुथुन झोटाना फेर के। मनई के नाई जाए के गोरू चउआ के पानी चारा करा और ले जा मशीन धरा और जाए के खेते में से उन्हन के चारा वारा काट लियाओ। और तनी जल्दी से आ जाए सौकेरे खेते में से, दाल भिगाई के धरे है, फरा बनाई दे। फिर रात के देबू त कहिया बने, काल बने, दाल खराब होइ जाए जब भेज बता। अरे नाहीं सासू अम्मा, हम आजी बनाई देबे, काहे टेंशन लेत हो तू? हाँ, तू ही तक के बाहू टेंशन लेत हो। न टेंशन लेत कौनो घर का टहल होइ जाए बिना अढ़े। एक बात कान खोल के सुन ले मोटकी, ससुर तोर दुआरे रहे चाहे खेते पाती रहे, किंतु हमेशा अपने मुड़े पल्ला डाले रहा कर, चाहे घरे में रहो चाहे बहरे रहो, बताई देत है। पर अगर देख लिया सिर पर से पल्लू हटाओ ना तो बतउबे तोहे अच्छे से। केसस मेहरिये नाहीं पसंद है, जौन मुड़े पे पल्ला न ले, मुँह न ढाके। ते और हमार सासू अम्मा का जानी का दिन भर पल्ला करवावत रहत हिन, मुड़े ढकवावत रहत हिन। ससुर जी दुआरे मुहारे बटबन के हन, खेते में है, तबो नहीं चली घूघट काढ़े रही एक हाथे के। एक हाथे घूघट काढ़ ले, अब हाँ गोड़े ओड़े में साड़ी फंस जाए, मुँह बले उलट गया, तो उ ढेर नगद बाटे। अब कपड़ा हम सिए बैठी है, हमके देखाते ना बतिया के नाते हम मुँह खोल के बैठ गए। तो हम सासू अम्मा पहुँच के चार बात सुनाई देहिन। चली अच्छा, चल के भैंसी के पानी वानी देखाई दे, चारा वारा डाल दे। आ तबे बूढ़ा माई पहुँची तो फिर चार बात सुनाई देहिन। करत नाहीं रहे, अम्मा जात रहे ड्यूटी, तो हम कहे लियावा तनी अम्मा के हाल चाल ले लेई। अरे नहीं नहीं बेटवा, भले किया जौन हाल चाल ले लिया। तोहर याद आवत रहा बेटवा, उहे हम सोचत रहे कई रोज होई गया अबे बेटवा फोन नहीं करे। चला ठीक है अम्मा, हम कहे तनी हाल चाल ले लेई। और बड़का भैया भौजी कहाँ हन? भैया तो बड़की भौजी हुई गोरू चउआ पानी वानी देखावत हुई पिछवारे हुए। अरे अम्मा, ये सोचत रहे कि दो चार दिन खातिर आई, घूम टहर जाए, सबसे भेंट मुलाकात हो जाए। अरे बेटवा, ते आवा ना, अम्मा पूछे पचोरे कौन बात बा बच्चा? ला, जब तोहर मन कहत है ड्यूटी पर छुट्टी ले ले, आवा घूम टहर जा, तोहरो जीवान मान हो जाए रची। चला अम्मा, ठीक बा, छुट्टी मिल जाए तो फिर फोन करके बताओ भाई कब आए कब ना आए। रखित, अच्छा अम्मा, प्रणाम। हाँ, खुश रहा बेटवा, खुश रहा। अरे मटकना बहिनी, आवा, आवा, बैठा। केकर फोन रहा बहिनी? मुकेश बेटवा के फोन आवा रहा का? हाँ बहिनी, हमरे छोटका बेटवा ना मुकेशवा के फोन आवा रहा। आज कइयो रोज होइ गया रहा, बातचीत नाहीं भा रहा, हालचाल नाहीं मिलत रहा। अपन गवा हन, अच्छा ड्यूटी डाटी पाए हन, नौकरी सोकरी करत हन, अच्छा सैलरी पावत हन, कौनो टेंशन नाहीं बा बहिनी हमरे मुकेश बेटवा के। अबे तक त पढ़त लिखत रहन है, अपन पढ़त लिखत रहन, बचपने से बाहर रह के आपन नौकरी चाकरी पाई गएन। अब हमहू सब एक टेंशन थोड़ा खतम होइ गवा। हमरे अति तसल्ली होइ गया कि चला खेती पाती में टहल नाहीं करे के पड़ा आपन। आज हम तसल्ली होइ गया, इनका बड़का भैया आपन खेती पाती कई के उनके पढ़ाए लिखाए ने, आज यहाँ काबिल होइ गए, नौकरी चाकरी पाई गए हैं। अच्छा बहुत पैसा लगाए हमार बड़का बेटवा बनवरिया, अच्छे से पढ़ाई लिखाई हमार छोटका बेटवा कैले है मुकेशवा, अब अच्छा नौकरी चाकरी पाई गया, अब घर भरन की तसल्ली होइ गवा। खैर ई है कि बहिनी जना तनखा उनखा पावत है तो भेजा करत है हर महीना। ए, काहे ना भेजही बहिनी, जब बनवारी बेटवा शुरुए से नहीं पढ़ाए लिखाए ना, अपन मजूरी धतूरी खेती बाड़ी कई के पैसा कौड़ी उनके पीछे फूके न। बहिनी अब काबिल होइ गए हन, कमात धमात हन, तब उनका फर्ज बनत ना घर का खर्चा बर्चा देखे के। हाँ बहिनी, उहे तो कहत है, दूसर लड़का होत हन तो भूल जात हन भैया भौजी खिया। आ सोचतन कि हाँ, उनके पीछे के मनई का अपन कुर्बानी देहे बा, पैसा कौड़ी लगाए, मजूरी धतूरी कई के लिया, उनहु के मतलब कर्ज चुकाई दे। भूल जात हन बहिनी, लेकिन हमार बेटवा है, नहीं बहिनी, इतने तो बा है हमरे बेटवा में। एक हमार बड़का बेटवा पैसा कौड़ी लगाए, सुने पढ़ाए लिखाए, वही तरह छोटको बेटवा अपन मान सम्मान, अदब लिहाज, बड़ भाई के करत है, सम्मान देत है, इज्जत देत है। एहसान भूला नहीं बा, जितना सैलरी पावत है सब अपने बड़का भैया के हाथे में लिया के रखत है। ये संस्कार है बहिनी, लड़का बच्चा के जे संस्कार देबू वैसे रहिहैं लड़कन। जे संस्कार पतोहिया के डालबू, जैसे रखबू वैसे पतोहियो रहिहैं। हाँ बहिनी, पतोहिया से याद आवा, तनी रह जा, अपने पतोहिया से चाय बनवाई, घूंट तो पिया जाए। हाँ बहिनी, बनवाइ ला पतोहिया के हाथे के चाय, तोरे बड़की पतोह के हाथे के चाय हमें बहुत नीक लागत है। तो कबो पिए के मन होत है तो खड़बड़ात चली आई थी तोरे दुआरे। पतोहिया, पतोहिया रे। हाँ सासू अम्मा, आवत है, ये तनी चारा दे दे भैंसिया के। तो चारा वारा बाद में डाले, तनी हाथ वाथ धोए के दुई कप चाय बनाए देता। काकी आई हैं तोर। अच्छा ठीक है सासू अम्मा, आई था भाई। अच्छा तू ई बतावा बहिनी, मुकेश बेटवा के बियाह कब करत हो? अब तो पढ़ल लिख भएन, नौकरी चाकरी करत हैं अच्छा खासा। आई अब छोटकी पतोह ले आवा आपन। हाँ बहिनी, सोचत है अब बेटवा हमार नौकरी चाकरी पाई गवा बा, अब हुआँ ड्यूटी डाटी करत हैं आपन। अब बियाह करी बेटवा के, पतोह ले आई तो थोड़ा दिन ये रहे, थोड़ा दिन बेटवा के लगे रहे भाई आपन। हाँ बहिनी, उ तो हइये हो, तोहरे लगे रहब तो बड़ी मुश्किल ही है। आजकल पतोह देखत हो, आपस से उदरत हैं, अपने अपने मनइन के साथे भागत हैं। सबे वाला जमाना अब गवा, कह के लिया के घर में बैठाए देते हैं, गाँव घर में पड़ी रहे। ए बहिनी, तू जस कहत हो कि घर में हमार राज, हमार शासन चलत है, जब हम अपने बड़की पतोहिया कायदे कानून से रखे है, बड़की पतोहिया के ऊपर न लागू करब कानून कायदा, घर में हमार राज चले, हमार शासन चले, हम है सुफुनका देवी। हमरे घर में खाली हमार राज चलत है, अपने पतोहियन का राज न चले देवे, चाहे बड़की पतोहिया होए, चाहे छोटकी पतोहिया होए। बड़की पतोहिया के देखत हो अपने मुट्ठी में करे है, अब छोटकी पतोहिया आए, कतनो पढ़ी लिखी रहे त का भवा, के अपने मुट्ठी में रखब हम। ला काकी, चाह पी ले। बड़की पतोहिया तोहार केतना अदब लिहाज से रहत है। बहिनी रखे है तब बाहिन, आजकल केहू रहत है अदब लिहाज, केहू मानत है? के पतोहिया कुल मनमाने करे चाहत हिन। ले अच्छा चाय पी ले जा, तब बतला जा अपन ही। पी ले अच्छा बहिनी, चाय पी ले, गुस्साऊ बाद में ही है। चला जना ई कहा तोहार बड़की पतोहिया तोहार कहा सुना मानत है। अब ये रह गया छोटकी पतोहिया, देखा कैसे नहीं आवत है। कि हमारी कहे के मतलब नाहीं रहा बहिनी, तू तो गुस्साए गयो अन्ना सबे। अरे नाही बहिनी, गुस्साए के कौनो बात नाही बा, उहे कि बात हमें याद आई गया, मतलब कि हम अपने बड़की पतोहिया के अच्छे से रखे है, शासन में करे है, छोटकी पतोहिया काहे ना शासन कायदा कानून में रखबे, उहे कुछ सोचे ही लागेन है। तो ठीक बा बहिनी, और सुनावा आपन हाल, तोरे पतोहिया का हाल बा है? हल्का फटाफट बर्तन धोई ले, कहाँ लेके जाई पानी हुआँ ढोई ढोई इतना दूरी, आज के फटाफट धोई के उठाई ले चली। वैसे भी दोपहरिया में ठंडी जाड़ा पाला में उतना गोरू चौवा पानी पिए नाहीं होतन। अरे का बड़का, आज बम्बुआ पे बासन धोए आई गयो? हाँ बहिनी, हम कहे कि अब का हुआँ पानी ढोई ढोई ले जाई, ये बम्बुआ खाली रहत, हमके हाली से माज के धोई उठाए ले जाई। वो भैंसियन के पानी वानी देखाए है, गोबर करकट कइया है, चारा वारा डाले है, तो थकाई लग रहा, तो हमके अब के पानी ढोए, ऐसे बढ़िया ही माज धोई के अपन उठाए ले जाई झटपट। अच्छा अच्छा, ए बहिनी, तनी हमें हाथ पैर धोए के रहा, बर्तनवा तनी ओहरिया खसकाऊ तू। हाथ गोड़ हम धोई लेत तनी, तो अपन धो तू ओकरे बाद बासन। पतोहिया, ले इहो कपड़ा धोई डाल, खाली होई गे। अपन धोती ओती ठीक से खोस के बैठा कर, पेट ना देखाई पावे। सुनान कि ना सुनान तोरे कनवा से? अरे भगवान हो भगवान, अरे अम्मा बैठत तो पेट और थोड़ा बहुत तो देखावे करे सासू अम्मा। धोती तो ठीक से पहने ही है। अरे दादा रे दादा, इतना सख्त वाही बरतत हैं अपने पतोह के साथे काकी। हम पंचे ते मूड़े पल्लू नहीं डाली, तो बहिनी मूड़े पे पल्लू डाले हैं मोटका, तबो देखे कहत हैं कि पेट न दिखाए। दादा रे दादा, गजब बाटिन बहिनी बूढ़ा है त। शुक्र मना बहिनी जना हमरे सास एस नाई बहिन, तो बहिनी हमार जिंदगी और नरक हो जाते। दोबारा ना कहे पड़े, ध्यान से तनी। मोटका बहिनी तोहार सास इतना सासत करत हिन तोहार। अरे बहिनी अब का बताई भला हम तोहे। अरे बहिनी अब तू ही बतावा कौने ओरी हमार पेट दिखात बा है? सही से धोती तो पहने है खोसे खासे अच्छे से। हे भगवान, अच्छा भवा कि हमार सास यह विध के ना मिली। अरे बहिनी हम मूड़े पे पल्लू ओढ़ी चाहे ना ओढ़ी, है नहीं तो हमरे घर में नाई के बोले डोले वाला बा है, मूड़े ढांपा चाहे वैसे ही रहा। का जरूरी बा, हाँ धोती पहन ले है हो बस। अरे बहिनी अब का बताई तोहसे, जतना सासत करत हिन बूढ़ा ना, पूछा ना। हमरे बूढ़ा के सोच ना एकदम पुराने जमाने का। जनी कहाँ चली गई हमार बुढ़िया? का रे बुढ़िया, जब देखा तब तोर मुँह चोंगा चोकरी के नाई बना रहत है। अरे कुछ ना बुढ़ऊ, ऐसे गए रहे, चाय पिए रहे, पतोहिया बासन माजत रहे, वही देवे गए रहे कपा, हमके धोए देई लागे। भौजी हो, का रे चंपा कलिया, दुपट्टा उपट्टा लेके नाई चलत बनत तोसे? ऐ खाली पैजामी कुर्ती फिराक पहन के निकल लेत है। इतनी बड़ी सयान होई गई हो, 15-16 साल का होई गई हो, तनी अब तौर तरीके से रहा कर। काकी ते और जौने बिटियन के देखा हुई के टोका टाकी लगाए रहत हिन। काकी एक बात कान खोल के सुन ला, अपने पतोहिया के शासन में रखू। टोला मोहल्ला के बिटिया पतोहू के शासन जनावे के रहे के तू। देख लिया बुढ़ऊ, केह बीत के बतलात है। घर परिवार के नाई होई, यंतई को कहीं यंतई के। बूढ़ बुजुर्ग कौनो सहूर बताए दिस त का गलत कह दिस? हैं? तोहार जौन झुटिल्लवा राखे ना, ये पकड़ पकड़ भाई घेरा के मरबो करब हियां। ए जे आज संझा के आई तोहरे घरे तोहरे बाप से शिकायत करे। हम तोहार जुबान कैची ने कस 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 चलत है। तोरा ऐसे जुबान चलाओ ससुरे में जाओ तो कतर कतर। ए गुण ढंग सहूर रहे ना तो वही पिटाबो करबो। से बता भौजी कहाँ गइन? हमसे ज्यादा पकपका ना काकी। चावल लइ गए है 1 किलो, वे वापस करे आई है उनकर। तो अम्मा कहिन जा दे आवा उनकर चावल। दे ई चाउर, हमरे आँखी कोटे हो जे। का बूढ़ा, जब देखा तब बिटियन के डांटा करथू, जब देखा पतोहियन के चार बात सुनावा करथू, हैं? ए बूढ़ा, कबो तो मुरौवत किहा करा, अब जमाना बदल गया हौ, पहिने ओढ़े के तौर तरीका सलूका बदल गया हौ, फैशन के जमाना आ गया हौ। लेकिन जमाना ना रह गया बाबा, तोहार जमाना दूसर रहा, अब के जमाना दूसर हौ। जब देखा तब का बिटियन के सुनावत रहा तू? आजकल के बिटियन देखत हौ, फैशन फैशन कपड़ा पहनत है, रंग ढंग के एक एक कपड़ा निकला बा है। बुढ़ऊ, तू तो चुप्पे रहा, तोके कुछ पता है? पता होत त इतना बोलबन करता पकड़ पकड़? जमाना कितना खराब बा, तोहे पता है? जा भाई बूढ़ा काकी बैठ के पक पका। ठीक देखा, उही के बूढ़ा सुनावत रहत हिन, हमेशा पक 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 करे रहत हिन। देखा था कौने मेर का एकर जबान कैची न कचकचात है। तेरे बाप से शिकायत करबे आज संझा के जाए के, महतारी ते का सुने ना। ए बूढ़ा, का दूसरे घर के बिटिया पतोह के उल्टा सीधा बोलत हौ, हैं? अपने घर के बिटिया पतोह के शासन में जौन रखे के बा रखा, दूसरे घर के बिटिया पतोह का लेना देना बा तोसे, हैं? ये कुल आजकल बिटिया बड़ी होत हैं त गंदा करत हैं गाँव समाज। नहीं, ढंग से हो से रहे, तौर तरीका से रहे, दुपट्टा उपट्टा लेके चले, सयान हो गई हैं। तो ये बासन माज भई होत है, चावल दे के गई बा है चंपा कलिया, उठाए ले जा। हाँ सासू अम्मा, बोलाए न का? तनिक और पल्ला नीचे खसकाए के रखा करा, ससुर बैठा हैं सामने, तोहे देखात नाई ना। ठीक बा रे पतोहिया, ए नहीं त एक हाथे घूघट काढ़े ले, वहाँ बर्तन लेके चली बा, कहूँ गिर गिराई जाए, ओड़े में ठोकर सोकर लाग जाए, बर्तन लेके मुँहे बले भराई जाए तब। ठीक बा पतोहिया, एकरे कहे पे ज्यादा ना चला कर। तोहे ना बुढ़ऊ ज्यादा मेहरारून के बीच में बोले के जरूरत नहीं बा है। घर दुआर चलत बा, ओस चले दे। मेहरियन का डिपार्टमेंट है। अच्छा ठीक है सासू अम्मा, हम नीचे कइ लेते। अब ठीक है सासू अम्मा। बुढ़िया माने ना, बतावा ला पूरी साड़ी लथरत बा है, गोड़े से लेके मूड़े तक। कोई कहूँ गिर भराए जाए, इतना भारी बर्तन के टब पकड़े बा है। ए लुगा उगा फंस जाए बा, मुँह बले भराए ओराए जाए। अरे नाहीं ससुर जी, आप कुछ ना बोले, अम्मा जी जौने में खुश रहा है उहे सही, हमके कोनो दिक्कत परेशानी नहीं बा। जब जयमाल सयमाल से बियाह शादी भा बा है पतोहिया किहाँ, मुँह सु हम सब पंचे पहले देखे, देखवैया वाले देखे ही हैं, तब इतना लंबा घूघूट करावे कौन फायदा, जब गाँव समाज देखे, घर परिवार के लोग देखे हैं। पर मूड़े पे पल्लू ले ले, उतना ही बहुत है। जयमाल समाल भवा त का भवा? जयमाल के बाद मुँह नहीं ढाका जाते? ऐसे मुँह फेंका के चलवाई पतोहियन के? ए चाउर गठरी में लेके आई बा चंपा कलिया, लेके जा। और दाल भिगावा के धोए के पीस के बढ़िया फरा बनाए दे और एक कप चाय बनाए के लेके आओ कड़क। ठीक है सासू अम्मा। तो जी आपो के लिए चाय बना लिए? नहीं पतोहिया, हमें चाय चाय ना चाहे। अपने नियम कानून से घर ना चलाई ना, तो मारा बुढ़ऊ तू पूरा घर बर्बाद कर दे। हाँ, पतोहिया मनमानी चले लगी हैं। अच्छा ठीक बा बूढ़ा, चलावा आपन घर आपन मनमानी, हम जाइत है अब। हेलो। हाँ अम्मा, का होता? अरे बेटवा, अबे सो के रे, त हाल चाल लिए है। का होत बा का? उहे फरा बने जात बा, त भौजी बनावत हईन। अरे अम्मा, ये तो बहुत अच्छी बात है। अरे अम्मा, हम काले आवे वाला है, आज बैठ गया है गाड़ी पे संझा खिया, तोके सरप्राइज मिले खूब बहुत बड़ा। अरे अम्मा, छोटकौना आवे वाला है का? हाँ बच्चा, छोटकौना आवे वाला है तहार। क्या अम्मा, भैया बगलिया में हन का? हाँ बेटवा, तहार भैयो बा हन और बप्पो बैठा हन। तहार भौजी फरा बनावे गए हैं। अच्छा अम्मा, कह दे भौजी से बासी फरा बचाए रही है हमें खातिर। जब हम आउब तो उही के अपन कल्हार उल्हार के चाय वाय बनाए के देही, तो उही के हम नाश्ता करबे। अच्छा अच्छा बेटवा, बताए देबे। तो कहा थे, कै बजे ट्रेन है तहार? अरे अम्मा, संझा के हो गई ट्रेन बा, हम बैठ गया भाई। तोरे सब सोवा रहबा, तबे हम 4-5 बजे पहुंच ही जाबे। आ जाओ, आ जाओ भैया, बहुत दिन हो गया भेंट मुलाकात के है सबसे। और ये कहा थे, छुट्टी उट्टी ले आया कि वैसे ही आवत है? नहीं भैया, छुट्टी ले दे के आवत है, इतना मेहनत से नौकरी मिली बा, वैसे थोड़ो चला हो गई। तो सस्पेंड कर दे ही तब फिर दुकान, इतने मेहनत से पढ़ाई लिखाई करके नौकरी चाकरी मिली बा, तो ऐसे कैसे चला ही बिना छुट्टी ले? अच्छा ठीक है, आ जाए सवेरे, ठीक है, आ जाए, स्टेशन पे रहा, तू ही फोन करिया, आ जाबे बाइक लेके बैठा लियाऊ। अरे भैया, परेशान होए के जरूरत नहीं बा, हम चला आउबे बस उससे, ठीक है? अच्छा ठीक है बेटवा, काने में हम लगा है, बतला थन घर भरे। अच्छा ठीक बा बेटवा, आवे आवा सवेरे, फिर तब बातचीत होए। ठीक हो अम्मा, प्रणाम। खुश रहा बेटवा। चला छोटकौना ते आवत है सवेरे। चला ठीक है, आवा सबसे भेंट मुलाकात कैले, और जौन सर सामान चाहे ओके बताए दे, लइ आवा, अपन बनाए चुनाए के दे देही मोटका ओके। रही अपन खाई ना, अपन लिहे जाही, उहीं अपन खइहे पीहे। हर बहन अपन बाहर के खाना पीना खात हन, कहाँ घर के खाना हुआँ मिलत है। अपन गुजिया उजिया, लड्डू सड्डू जौन पसंद आहे छोटकउआ के बनाए के दे देही मोटका। पानी लगाए रहे भैया नीचे वाले खेते में? हाँ बापा, पानी लगाए है। वह जौन हुए रामदेवना लड़ाई कैले है सुई। खातिर लड़ाई कर देस रे? ए नास कटौना के भगवती लूट ले गए, जब जब हमरे खेते में पानी लागत है, ये रामदेवना इन्हन कुल भी मरत हन। गरी दुश्मनी हुई खेते के पानी से निकारत हन हैजा कटऊ। अम्मा ज्यादा चिल्ला ना, कुछ नाई भवा भाई, तोरे सामने कुछ बताओ लाए नाई भाई। अरे बेटवा जानत है अपनी महतारी खाल तबऊ। अम्मा, ए भौजी। कोई दिखाई नहीं दे रहा है दरवाजे पे। ये सभी लोग अंदर होंगे ना, अभी देखो बुलाता हूँ सब लोग को। भाभी के बच्चे वच्चे नहीं है क्या? हाँ है ना, भाभी के हमारे दो बच्चे हैं, दोनों स्कूल जाते हैं। ओके ओके, कोई दिखाई नहीं दे रहा है बच्चों में से ना, तो इसीलिए पूछा मैंने। अरे हाँ, अब तो उनकी चाची हो गई हो, पूछोगी नहीं? भौजी, ए बड़की भौजी, ए छुई भौजी। ए भैया, खुश रहा, बने रहा, निके रहा। ए भैया, ई क्या? कौने भेष में हियाँ आई हैं? सासू अम्मा जब देखी तो का कही हैं? अरे भौजी, ई सब सरप्राइज हो, अम्मा के आ जाए दे तब बताई थे। ए हमार बेटवा आ गवा। हाँ अम्मा, गोड़ धरी। खुश रहा भैया, बना रहा, निके रहा। ए भैया, ई कौन बिटिनी है तोरे बगलिया खड़ी बा है? ई कैसन वेशभूषा बनाए हैं? पेट ओट देखात बा है और ई कुल देखा बताओ सरी कौन ढंग का कपड़ा पहने हैं, कौन कपड़ा पहनावा पहने हैं, के आ भैया, के के लइ आया है तू? अरे अम्मा रह जो, सांस ले ले, बताइत है, सब एक ही बार में सवाल पूछ लेत है। ए अम्मा, ई तोहार पतोह हैं, छोटकी पतोह। ए भौजी, तोहार देवरान हैं, हम इनसे बियाह करे है, जहाँ नौकरी करत रहे, हमरे साथे नौकरी करत रहे। उ तो ठीक है बेटवा, हम मानत है तू बियाह कइ लिहा अपने मन का, लेकिन तनी तौर तरीका वाली बिटिन से बियाह करे होता। का या बहिनी, जो चिथरा गुथरा पहने हैं सब? कपड़ा लत्ता नाहीं जुहन का तोहरे पंचे के? गत के कपड़ा लत्ता पहने के लिए आए चाहत रहा ना? तो पहली बार पतोहू के घरे लेके आया है, अब यही कपड़ा में, यही वेशभूषा में हम गृह प्रवेश करी ऐसे, हैं? न तो मूड़ ढाके हो, न ढंग का कपड़ा लत्ता पहने हो, न दुपट्टा सलवार कुर्ता कुछो पहने बा है। अरे अम्मा, अब छोड़ ना, आजकल के जमाने में यह सब शहरन में पहनावा चलत है। और रही बात, पढ़ी लिखी हैं, नौकरी चाकरी करत हैं, कौनो अनपढ़ गंवार थोड़े हैं। रहे दे ना, ये सब चलत है आजकल। उनका गृह प्रवेश करा। ठीक है, रह जा। जा रे पतोहिया जा, अपन पूजा पाठ के थरिया जौन हो ले आओ, जौन हो कि आरती उरती उतार ले। ए सासू अम्मा, कैसे मानी गए भाई? पतोहिया, हमके पता भाई तै का सोचत है कि हम कैसे मानी गए, लेकिन पतोहिया, हम अपने बेटवा खोवे नहीं चाहे। अगर हम ना अपनउबे ई लड़की के, तो हमार बेटवा वापस ही लौट जाए, यही लागे रुको थोड़ी। लेकिन आते हमके मजबूरी में एके अपनाए के पड़त है। ले आवे घरे में रहे तो दे, फिर एकरे बाद जब शासन आपन चलाओ तो खुदे ये ढर्रम ढल जइहीं। हो अम्मा, तोहार पतोहिया सुंदर है? अरे बेटवा, बहुत सुंदर बाहिन। ओम जय हमरी बहू, प्यारी प्यारी बहू, हमको निस दिन ध्यावे, सेवा करबै बहू। ओम जय जय प्यारी बहू। हाँ पतोहिया, हमरे घर में तो स्वागत है। रूपा, जाओ, अम्मा का पैर छुओ। ना पतोहिया, ऐसे ठीक है, रहे दे पैर छुए के। आओ, चला घरे में चला। अच्छा हुआ पैर नहीं छूना पड़ा, मैं तो यही चाहती थी। वैसे क्या है कि मैं बहुत थक गई हूँ, छूने के लिए झुकने का तो मन ही नहीं कर रहा है। सासू अम्मा, ऐसा है ना, बता दो मेरा बेडरूम कहाँ है, जाके थोड़ा चुपचाप आराम करूँ अपने कमरे में, मैं बहुत थक गई हूँ। मैं इतनी दूर से सफर करके आई हूँ, थोड़ा फ्रेश हो जाती हूँ। हाँ हाँ, काहे ना। और पतोहिया, ते अपन सलवार कुर्ता लिया होइहैं बैग में, तो फ्रेश व्रेश होके उहे चेंज कइला। काल से सौकेरे नहवाए हवाए के तब साड़ी पहनउबे तोका। क्या बोली आप, सलवार कुर्ता? सलवार कुर्ता तो मैं पहनती ही नहीं हूँ अम्मी जी। तो कहाँ से लाऊंगी? तो यही पहनती हूँ जींस टॉप। अब ले, अब ना, अब हुआ। सासू अम्मा हमेशा 24 घंटा हमके घूंघट करवावत हिन। उनका छोटकी पतोहिया मिली तवन जींस टॉप वाली। बड़की पतोहिया, जा अपन साड़ी ओढ़िए के दे दे, पहन लेते, पहने आवत होई त। तही पहनाई दे जाए के। नहीं नहीं सासू अम्मा जी, मुझे पहनना ही नहीं है साड़ी ना। तो यही सब पहना, नाइटी ड्रेस पहन के मैं आराम करूंगी, सोऊंगी। ए अम्मा, चलो छोड़ा ना ये सब बात, जाए दे, नाइटी पहन के अपन सो जइहीं। हम लोग बहुत थका बाही, ट्रेन से आई ही सफर कइके, हम सबके चले दे भीतरे। हाँ हाँ बेटवा, चला चला। बतावा ला, हमरे बेटवा के दिमागे में एकदम जान पड़त है जैसे गोबर भरब गोबर। अरे, जब तोहे बियाहे करे के रहा, त तनी संस्कारी गुणवान लड़की लइ आई होता, जौन सलवार कुर्ता पहिने, हैं? ई का जानी कौन बिटिनी से बियाह कइके आई बाटे, ई चिथर गुथर पहिने बाटे, उनकी हमें बिल्कुले नाहीं पसंद बा है। हमरे गाँव के जब कुकुर देखिहैं ना, त इनके नोचे लेही नानी के। अरे सुपुनका, सुने हैं का बेटउआ बियाह कइके आए बा है, नइकी पतोहिया लइके, वो जींस टॉप वाली। अब ऐसा नहीं कि महरवैया पहिले ही आइ गन। सुन लिहिन, इनके काने भनक पहुँच गए, मजा लेवे आई हुई हैं। सुंदरा आए तो है। कहाँ बा छोटकी पतोहिया, बोलावा। बड़की पतोहिया हाथे के चाह तो बहुत पिया है, आज हम छोटकी पतोहिया हाथे के चाह पीबे। ले आई हो जींस टॉप पहन के, शहर से आई बा है, तोके पहनवाए दे होबू तोके साड़ी लुगा, पे पल्लो उल्लो लेहे होए, मुँह बंद कराए दे होबू ओकर। यहाँ घर में तो तोहार शासन चलत है। काहे नाहीं चलत हमार शासन? बड़की पतोहिया के हम काले कह दे रहे कि अपन एक आखे धोती वोती निकाल के ओके पहिराए ओढ़ाए दे। पतोहिया, ए बड़की पतोहिया, छोटकी पतोहिया कह दे चाय बनाए के लेके आवे दुई कप। चलो आज हमहू दर्शन कइ लेई जींस टॉप वाली बहुरिया कौने खान होत हिन। ए देवरानी जी, देखा हम साड़ी पहन लो, कितना नीक लागत हो। सब खाली सर पे पल्ला ले ला, एक ठो छोटा सा बिंदी लगाई ला। बस साड़ी तो हम तोके पहनाए दे है, बहुत सुंदर लागत है ये साड़ी में। दुआरे सासू अम्मा बैठी हैं, काकी बैठी हैं, चला चाय उनके लेके दे आवा। काहे कि हमरे मेकअप बॉक्स में बिंदी रखी हो, मैं से बिंदी एक ठो माथे पे लगाई ला, जा। तब तक चलते कप में चाय निकाली थे। ठीक है जेठानी जी, पता नहीं क्या पहना दी, मुझे तो बहुत अजीब सा लग रहा है, घुटन महसूस हो रहा है इस कपड़े में। इन लोग को कहने दो जो कहना है, मैं चले अपना जींस टॉप पहनूंगी, चाय ले जाके सासू अम्मा को दे आऊंगी। चाय ही तो देना है सिर्फ। कपड़े वो भी हैं, तन तो उससे भी ढका रहेगा ना, जरूरी है साड़ी पहनूं तभी क्या? अरे बड़की पतोहिया, तै कैसन खुद थस खड़ी है? छोटकी पतोहिया कहे नाहीं चाय लेके आवे के? ए सासू अम्मा, वही लेके आवत हईन, हम खाली निकाले है कपवा में, उनके कहे कि लेके आओ। सासू अम्मा, हम उनके धोती पहनाए, बिंदी उंदी नहीं लगाए रहे, हम उनके कहे जा बिंदी उंदी लगाए के तब लेके आओ चाय बहरे। मान गए तोहके सुपुनका, बड़की पतोहिया के तौर तरीका सिखाए हो, धीरे आज से तोर छोटकई पतोह सीख जाए। ते जल्दी लेके आवे चाहिए। सासू अम्मा, बस चाय लेके आवते हुए, वो बिंदी लगावे गए रही, माथे में बिंदी नहीं रहा। हम कहन कि अबे नया नया बियाह भा है, माथे में कम से कम बिंदी उंदी तो लगावा। घर के यहाँ बड़ पतोह है, जेठानी है, तो सिखावे पड़बे करे उनके। तो थोड़ो सिखावे आए हैं उनके। अरे मैया रे दादा, अब का होए? हम तो इनके बहिनी बड़की पतोहिया, तै तो कहे हम साड़ी पहनवा के लेके आवत है। अरे सासू अम्मा, आप का बताई, हम तो साड़ी इनके पहनाए रहे, रानी जी उतार दीन जान परा था धोती, कपड़ा बदल के चेंज कई के आए इनसे लेके। ये तो इस कपड़े में क्या बुराई है, मैंने पूरा तन बदन ढक तो रखा है, पूरी पैर तक पैंट पहन रखी है, टी शर्ट पहन रखी है, ढका है सब मेरा, तो अब इस कपड़े में क्या बुराई है? देखिए सासू अम्मा जी, आपके कहने की वजह से मैंने पूरा जींस पहना है और फुल वाली टी शर्ट पहना है, ऊपर से मैंने कोटी भी पहन रखी है। ये जो मैंने जैकेट पहने है, ये चुन्नी का काम करती है, तो अब इसमें आपकी प्रॉब्लम क्या है? अभी तो मैंने फिर भी अपना तन ढका है, सही कपड़ा पहना है। अपने यहाँ तो बिकनी पहनती हूँ मैं, इससे क्या है, वो हाफ पैंट ही पहनती हूँ। राम, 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 राम। का कहत हो बहिनी? छोटी सी बिकनी और पैंट? अरे बहिनी सुफुनका, तनी अपने शासन में के टाइट वाइट कइला, कायदा कानून में कइ दे। तो बहिनी कहूँ ई बिकनी सकनी हाफ पैंट सैंट न पहनब शुरू कइ दे। बिकनी तो हम सुने हैं बहिनी, वह बनियाइन चड्ढा के कहत हन। छोटकी देरानी, तू हमार कहा मानू नाई ना, हम तोहे साड़ी पहनाए कही है, साड़ी पहन के आवा, तवन तू हमार बात के कदर नहीं किहू, साड़ी उतार के जींस टॉप पहन के तबे आऊ है। जनी का तू अपने यहाँ इकनी बिकनी पहनत रहू है, यूं पहनत हो दादा। अरे नहीं जेठानी जी, अभी बिकनी नहीं है, ये तो साधारण कपड़े हैं। क्या हुआ रूपा? अब देखिए ना, मैं इतना बढ़िया कपड़ा पहनी ऊपर से लेके नीचे तक, मेरा पूरा तन बदन ढका हुआ है, लेकिन सासू अम्मा कह रही हैं कि चाय लेकर आओ साड़ी पहन के। क्या जरूरी है चाय लेकर आओ तो साड़ी पहन के आओ बाहर? इतना कपड़ा काफी नहीं है? तो आप ही देखिए ऊपर से नीचे देखिए, फिर भी मैं फुल ड्रेस पहन रखी हूँ, ना तो कहीं से पेट दिख रहा है, ना ही कहीं पैर दिख रहा है मेरा। फुल बॉडी की ड्रेस पहन रखी हूँ, फिर भी इसमें तकलीफ है इनको। अच्छा है कि मैं यहाँ बिकनी नहीं पहनी हूँ, शॉर्ट ड्रेस शॉर्ट स्कर्ट मैं पहन लूंगी तो और ये लोग बवाल मचाएंगी सासू अम्मा और जेठानी जी। अरे अम्मा, तोहके दिक्कत का आया है? चाय पिए के चाय पिए ना। अरे पतोहिया इतने प्यार से चाय बना के ले आई हो, बाय मार के चाय पिए, काहे पहने ओढ़े के झंझट में पड़त हो झूठे। हुआं के जौन पहनावा है, देश परदेश शहर में ये सब आपन पहनत ओढ़त हन, तो उनके उहे अच्छा लागत है, उनके उहे कंफर्ट बा है, तो उ पहनत हन, तो आप लोग के का ओमा दिक्कत बा है? आप लोग के हम शहर ले जाई, शहर में बोली कि भाई यहाँ जींस टॉप चलत, आप लोग जींस टॉप पहने, शहर के वेशभूषा यही हुए, तो आप लोग अतनी उम्र में जींस टॉप पहन लेंगे शहर में? अरे भैया, तू जौन खान बतियावत है, तोहर अम्मा बुढ़ौती में जींस टॉप पहनी है? एकर वेशभूषा हो परदेश का, मनई हुआं जाए तो साड़ी न पहने? हाँ, तो उसी तरह मुझे समझ लीजिए ना कि मैं शहर की हूँ, गाँव में आई हूँ, मेरा शहर का जो पहनावा ओढ़ावा है, तो मैंने वही पहन लिया यहाँ पे। 4 दिन के लिए आई हूँ गाँव में, फिर इनके साथ चली जाऊंगी। ये तो जॉब करना है, कौन सा यहाँ गाँव में रहना है? नहीं, नहीं पतोहिया, तोर बात तो हम मानेन। हाँ, तो वही बात है ना, अगर आप लोग यहाँ से शहर में जाएंगी और जो कहा जाएगा पहनने के लिए, तो आप लोग नहीं पहनेंगी, तो आप लोग को मैं बोलूंगी ना कि आप लोग मेरी बेइज्जती करवा रही हैं। जींस टॉप पहनिए, नहीं तो लोग देखेंगे, क्या कहेंगे, मत पहनिए, जींस टॉप पहनिए, तो आप लोग जींस टॉप नहीं पहन पाएंगी। उसी तरह से मैं भी हूँ, अभी देश परदेश शहर से आई हूँ, नौकरी चाकरी करती हूँ, तो आप लोग कह रहे हैं कि गांव देहात वाले लोग क्या कहेंगे, साड़ी पहनो, जींस टॉप मत पहनो। घर की बहू हो, साड़ी पहन के रखो। जब मेरा पहरावा यही है, मैं अब यहाँ साड़ी कैसे पहन लूँ? 4 दिन के खातिर आई हूँ, फिर चली जाऊंगी मैं। समझ गया अम्मा, तो पतोहिया का कहे से, आप लोग शहर देश परदेश जइहैं, जींस टॉप न पहनिहैं, वह पहनावा, तो भौजी जइहैं, जींस टॉप न पहनिहैं। भाई, एनहू के पहनावा जींस टॉप हुए, अब गांव देहात में आई हैं, तो भाई अचानक से एक बैग न पहन पइहैं साड़ी लुगा धोती। अब धीरे धीरे जौन कुछ होए तो पहनिहैं। अगर आप लोग के ज्यादा दिक्कत परेशानी तकलीफ बा है, तो हम लोग जात है आजे फिर। हम सोचे कि भाई थोड़ा दिन छुट्टी बा, घूम टहल लेब, सबसे मिलजुल लेबै, परिवार में रह लेबै, सबसे हाल चाल हो जाए, भेंट मुलाकात हो जाए सबसे। भाई आप लोग के ज्यादा प्रॉब्लम बा इनके पहनावा ओढ़ावा से, हम लोग जात है, आप लोग रहत जाए। देवर राजा, चाहे केहू के समझ में आए हो या नहीं आए हो समझ में तोहार दोनों जने के बात, लेकिन हमरे भेजा में घुस गया हमरे देवरानी देवर के बात। यही कहीं देवरानी, अगर हम पंचे हियां से जाए शहर परदेश में, अगर केहू कहे जे जींस टॉप बनियाइन में पहन ले, सासू अम्मा का ये विध के पहनावा पहनिए हुआ, तो ई तरह से उन्हों हुआं से आई हैं, ये पहरावा नहीं पहन पावत हैं। हमेशा हुआं वेशभूषा में रहत हैं वैसे, तो यहाँ कैसे साड़ी धोती पहन ले? कैसे इतने जल्दी आदत चेंज हो जाए? तो ई बात से एकदम सहमत है। अरे सुपुनका, समझ में आई कि नहीं बात? हाँ बहिनी, समझ में तो आई गया। अच्छा ठीक बा पतोहिया, अब हुआं हमेशा जिंदगी भर वेशभूषा पहने बाहे, तब यहाँ आके कैसे पहनी साड़ी धोती लुगा? और एक बात आज से और ऐलान करी हम अपने घर में, हाँ, यहाँ घर में चलत और हमेशा चलत रहे, लेकिन बड़की पतोहिया, आज के बाद से सर पे जौन पल्ला लेहे है ओके हटाए दे, ते खाली साड़ी साड़ी अपन पहना कर। छोटकी पतोहिया जींस टॉप पहनावा पहन सकत फैशन में, त साड़ी पहन सकत है, बिना सिर ढके रह सकत है यहाँ घर परिवार में। सासू अम्मा, आपका हुकुम सर आंखों पर। ए देवरानी जी, कम से कम तू आए के हमरे घर के थोड़ा नियम तो चेंज कर देहू। चला बहनी, अब सर पे पल्ला न रखे के पड़े। सर पे पल्ला घूंघट काढ़े काढ़े हमें काम धंधा करे में बड़ी तकलीफ होत रही। थोड़ा ठीक बा, अब हल्का महसूस होता है। सासू मम्मी जी, एक बात और मैं आपको बता देती हूँ, पर्दा नजरों से होती है, घूंघट से नहीं। घूंघट एक क्या, 10 घूंघट लगा लो, कोई फायदा है जब तक किसी की नजरें नहीं अच्छी है? नजरें अच्छी हैं सबकी, तब सब कुछ अच्छा है। घूंघट पर्दा में कुछ नहीं रखा है, पुराना जमाना हटाओ, नया जमाना लाओ। सासू अम्मा जी, घूंघट प्रथा हटाओ, बहू को थोड़ा आजाद बनाओ। ना पतोहिया, ई बात तो एकदम बिल्कुल और एकदम सही कहे। तो बहुत पतोहियन के आजादी दे चाहे। तो भैया बहनी बाबू दीदी लोग, आप लोग के वीडियो कैसन लगा, कमेंट करके जरूर बता जाइए। ए बहनी बाबू दीदी लोग, आप लोग से यही कहा थे कि ज्यादा जौन घूंघट के प्रथा बा, ई थोड़ा कम कर दिया जाए। इतना ज्यादा शासन ना करे चाहे बहुरियन के ऊपर। बाकी आप लोग के हमारा वीडियो कैसन लगा, कमेंट करके जरूर बताया, लाइक कर दिया और नाते रिश्तेदारी में ज्यादा से ज्यादा शेयर कर दिया। और नए दर्शक भैया बहनी अगर हैं तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर लिए। फिर मिलब एक नए वीडियो के साथ।